अम्मा जी, देख लीजिए, अब आप आ जाई हैं तो। यही तो है शोरूम, इसी को कहते हैं शोरूम। तो मिलते हैं मॉडल युग के कपड़े। अरे बड़की जीजी, सामनवा देखा तो, बहुत बड़ा बड़ा शीशा लाग बाई तो। बड़ा बढ़िया बढ़िया। बड़की जीजी, बहुत मनई अंदर में देखात है, बड़ी बोलचाभर होत बाय। देखा तो बड़की जीजी, वही मेहररुआ का सामनवा देखा तो। कहाँ रे दखिनैया, कहाँ? ए वाह बड़की जीजी, वाह देखा, हरियर हरियर कपड़ा पहिने बाय। हाँ, तो रे दखिनैया। हाँ बड़की जीजी, जब से आवा गई बाय, बस उ मेहररुआ वही खड़ी बाय। अब अपने सब बोलत चालत है, चलत फिरत है, सबका लखत बाय, वही से न हिलत बाय, न डोलत बाय। या बड़की जीजी, ओकरे बगलिया वाली ललकी मेहररुआ देखा तो, उहउ के सपने सबका लखत बाय। देखा तो जीजी, ओकर पलकिया ओक्का दाईं नाई भजत बाय। ओहो आंटी जी, आप लोग तो एकदम गंवार ही रहेंगी, हमें लग रहा है।